गदेला लखत तोहाँ गोझिया, का करी हम, बतावा? का भौजी, गोझिया ना बना का? कहाँ यार भैया, सामाने ना तो कहाँ से बने यार? अरे यार, टेंशन काहे लेता, सामान हम लावत ही। यार, इनसे नीक मनई कहाँ मिली है, बतावा? जान ला, हमरे तोहरे लिए भगवान बन के आए हैं आज त्योहार के दिन। आइए भैया। हाँ, हाँ ना, ले जा तू गोझा बनावा यार। का भाई हो? अरे गोझा बनावे के सामान। ले भैया, गोझिया खा ले। माई, हमहू के दे दे। तुम्हें सबके बरे बनाए नहीं है गोझिया, जा भागत जा हियाँ से। चला आवत जात है। अम्मी, अम्मी, हे अम्मी, हे अम्मी, अम्मी, हम गिर पड़े। अम्मी। का बाटा, तू सब जने अम्मी आत ह? अम्मी, हम गोझिया खाब। गोझिया नाय बनी है। अम्मी, और सबके घरे गोझिया बनता है, अपने घरे काहे ना बन? बेटवा, सबके बाप कमात हा, लायक सामान देत हा, बनत है, तोहार दू जने के बाप कमात हा, ओए, कहाँ से हम बनाई, बतावा? अम्मी, सबके घरे गए रहे, मांगे, देत ना रहेन। तू गए रहा घरे घरे बेटवा गोझिया मांग के खाए सब खिया, तोका हम रोके रहे काल्हे परस, रोकत ही केहू खिया जाया जिन ना। जाओ ना अपने बाप से मांगा, जा कह दा लइके आवे खरीद के सामान, हम बनाउब जा। तब हमार बेटवा एहने लकलकात हा, ए घरे ओए घरे, गोझिया बिना तरसत हा। भैया, कब गोझिया मिले? पापा का आवे दे त मिले। ठीक है भैया। पापा, हम गोझिया खा। अरे तो भैया, गोझिया खावे तो अम्मी कहते बनाए देना यार। कहाँ से बनाए दे बतावा, घर में का बा जौन हम बनाए दे? कुछ धरा है सूजी मैदा? तो मंगा ले हो तू। कहाँ से मंगाई ली? केकरे कमाई से मंगाई ली? कमा धमा के लायक धरे है 1 रुपया तू घरे में? बतावा, हमार गदेला घाँ घरे घरे गोझिया मांगत हाँ, सब खात ना, हमार लड़कियाँ लखत हाँ। तू जा अब लइके आओ सब गोझिया सामान चाहिए जैसे। तो अरे तो का करे गाँव जा जाए तू सब क्या? अरे हम ना जान पाए, हम गए रहे बकरी बान्हे खेत में चरे भी नहीं, चला गए कान कम में सब जने। और या गिरा पर हाँ देखा था है कपड़ा के, एको कपड़ा ऐसो ना बा, ऐसन बन गया, बताओ का पहिनाई इनका हम। गदेला तो देख रेख तो कहने पर वो बस बताऊ कहानी ढेर की। अपनो जो साइकिल एक दिन पे घूमत आई, कमाए कहा जिन अपना, हमार गलती जिन देखा, ओकरा बताए देत ही हम। अच्छा रुकी रहा, जुगाड़ करता ही कुछ। जा जुगाड़ करा चाही जहाँ से। चला बैठा, केहू दुआरे जा ना भैया, ठीक है? चला आवा। कहो। हाँ। सुने यार, तू चुन्हरवा के मार दे है। हाँ यार, जात रहे गरिया दे साला, दिन दो पड़ाका खींच के फिर। सही कह रहा है, वो बेकार है यो है सर, बोले के सहूर ना है ना ओकरे। हैं, उल्टा सीधा बोलत रहत हन। कहो। हाँ। मौसम यार एकदम मस्त है, गादी गोझो बनावत लावा खावा जाए यार। अरे यार, सूजी ले आए के दी नहीं, हाँ। बस बनते होए जान ले। तब ठीक है भाई, ताजा मिल जाए खाए। हाँ, एकदम एक नंबर गोझा खवाओ तोका। कहत ही? हाँ। सुजिया कहाँ से लाया? दुकानी से। एका हमहू जानत है दुकान से लाए बाटे, मगर पूरी सूजी किरान ब्या, देख के ना ला सकते हैं? देखिन के तो लाए रहे हैं। तब कैसे ही खराब निकली है पूरी? तुहू का तो देख के लइके आए रहे, तुहू जैसे खराब निकली वैसे सुजियो निकली। का कहे के मतलब हम खराब हई, आए? अब कहे के मतलब समझ ले बस। 5 साल से जौन चलावत चली आई ना, दूसर मेहरारू आए होतिन तो पता लाग जात तोका, हमइन खराब है। अपन आराम से बोला, मुँह छिट्टा आवता है। तो बात सही है भौजी, ये चला लें दूसर मेहरारू होत ना, तो आप बात झर गई हो तबे तक। तू यार अब देखा फालतू ना बोला, एक काम करा, एका लई जा चाल के बनाए डावा, कुछ भा नाय बात, एक आध दो कीड़ा होइए निकल जइहें। अब या इनका बैठा है गोझिया खाए बिना हम। ए भैया, हम गोझिया तो है ना खाब, जानता है किरान सूजी के। अरे यार, चाल उठे सब सही हो जाए। हाँ, तू इन खाबो करे, बना तो देत ही हम। एक काम करे भाई, तू खाए ले, हम तो ना खाब। अरे रुकते यार। अरे ना है। खोआ डलाए दे भाई। ऐसा समय पर लाई के पहुँच गई। लंबरदार भैया, जय राम। जय राम भैया, और? ठीक है, कहत है भैया। बतावा। 500 रुपया हो, दे देते यार। 500? हाँ। का करबे हो? असल में यार, गाँव सब घरे यार गोझा बनता है यार, गदेलवा से यार रोवत हाँ गोझा खाए बिना यार, अब पैसा है ना हमरे लगे वही। कहो, कमाए धमाए के नहीं यार, तू जब देखा यार पैसे मांगे चला आवत है यार। अरे भैया, दे दे, हम आपको सब चुकाए दे पैसे ना यार। का चुकाए देबे? अबे 300 रुपया लइ गए रहा, उहै नहीं दे दे यार, ओकरे बाद 500 फिर मांगे चला आया है यार। अरे हम कहत हई अबे उमर समय है, कमाई ल्या, कुछ धई ल्या, नहीं आगे चल के केहू काम दे ना, जब देखा तब मांगे चला आउब्या। न देबे भैया फिर? भैया पैसा अबहीं है ना हमरे, जानता है कि नहीं? एक से एक आदमी पड़ा है। हमें भूख लागा है। भूख लागा है, चल के खिचड़ी खाए ला बनाए ही। हम खिचड़ी न खाब, हम गोझिया खाब। तो लखत रहा बेटवा गोझिया, काहे के सामान लइके अइहें त काहे के गोझिया बनाउब त तू खाबे। का भा, व्यवस्था भा गोझिया के सामानवा का? ना है, कतो व्यवस्था ना भा। मांगे तो गए रहे लंबरदार हियाँ, मना कइ देहेन पैसे के। तोहरे सहूर से ना केहू कुछ ना दे, इहो जान ल्या। तोका कमाए धमाए कहा जिनी, घरे खटिया तोड़त बैठा रहब्या। कहाँ जाई कमाए? केकरे साथे जाई कमाए, बतावा हमका। हम कहत ही गाँव में इतना मिस्त्री अहाँ, केहू के साथे रहा, तू लेबराने करा, ईंटा गारा करा, कुछ तो 200-250 रुपया पउब्या कि ना पउब्या दिना भरे के। अरे हाँ, मिस्त्री सब बाहर पकड़े हैं, बतावत या हमका लिया जाइए सब। मारे यार सब निक। गदेला लखत तोहाँ गोझिया, का करी हम बतावा? का भौजी, गोझिया ना बना का? कहाँ यार भैया, सामाने ना तो कहाँ से बने यार? अरे यार, टेंशन काहे लेता, सामान हम लावत ही। यार, इनसे निक मनई कहाँ मिली है, बतावा? जान ला, हमरे तोहरे लिए भगवान बन के आए हैं आज त्योहार के दिन। बतावा ला, गाँव में एक एक आदमी पड़ा है, पैसा सब किहाँ मांगे गए, लेकिन केहू दिहिस नहीं। लेकिन ई बेचारा देखा, घरे से आए पूछित का परेशानी है, का नहीं। आदमी इस तरह चाहिए। अरे चल के आग ओग पकड़उबू, बस बैठी है हियाँ। अरे समनवा लावइ द्या। गाहा लइके आवत होए, चल के देखा कदी आग ओग पकड़ावा, अबे लकड़ी में हैरान होए। 1 घंटा तू आग ओग पकड़ा में तोका लागे। जात है। आग लगावे में तेज रहू, लेकिन आग पकड़ावे में नाहीं। ज्यादा बोला ना करा, ठीक है कि ना? हमहिन ज्यादा बोलते ही ना। आइए भैया। हाँ, हाँ ना ले। जा तू गोझा बनावा यार। का भाई हो? अरे गोझा बनावे के सामान। बड़ा बेकार मनई है यार तू। का भा? अरे यार, गोझा सामान हम एका हेरत ही हम। अब यार हम हियाँ आए पूछे, तू हिन कहा गोझा बनावे के सामाने ना बा। अरे यार, सूजी मैदा एका हम हेरत ही, तू हमका ला गोझा नहीं देता है ससुरी के। अच्छा, सूजी मैदा ना है ना? और का? हम एक, अरे यार, इतना हो तब हम बना ली जब सामान हो तुम्हारे पास तो। गजब है यार, गरीब आदमी तू मजाक उड़ा लेता है एकदम। कौन मजाक यार, समझ ना पाए ना। अब भाई सूजी मैदा खातिर पैसे ना आए ना हमरे। यहाँ यार हमदर्दी जनवा बता यार, धन्य हो यार, भगवान करे तोहे जैसे मनई गाँव रहा तैसे बताओ, हमका ला गोठनी दिया था ससुरी के का? लाव दे यार, हम जाने तोरे पास गोठनी ना है बा। अरे यार हटा, तोरो भगवानो मजाक उड़ाइए भाई, उड़ाए ले जितना उड़ावे के है। यहाँ हमका गोठनी थिमावत यहाँ ससुरी के, जब सूजी मैदा हो तो हम उसने बनाए लीत का उसी ऐंठ गोइंठ के। रहा दे, आग न पकड़ा, हियाँ आओ। का भलायन? अरे ससुर गोठनी लायक थिमाए रहेन हमका। वो गोठनी लावे गए रहन, हम कही सूजी मैदा लावे जात हैं। सूजी मैदा ना, हम तो कही का लेके आवते हैं, उहै। अब का होए फिर? एक काम करते ही। का? गुल्लक लेके आवा। एक बात बताई, हमरे दू ठो लड़कियन को हम बिदाई उदाई के पैसा है, जौन उहू में ढेर ना होए, 125-200 रुपया होए बहुत मुश्किल से। अरे हम कहत है जवन होए तवन, तू गुल्लकवा लउबू कि ना लउबू? लावत है, वो फोर के लइ जा चुका डावा, कमा कहा दिन। भैया, वो जो नीचे कुल्हरी है, लेके आओ तो। सुन ले, घरे रहे कहबे, कभो इमरजेंसी में काम देत है उ। मतलब सूजी लावे का इमरजेंसी ना जाई इतना? तोहरे जाती इमरजेंसी परी है, जान ल्या। अगर तू आज कमात होते ना, तो ई दिन देखे के ना होते हमका। कमात होते, कमात होते। कै रुपया निकरी? जोड़े के परे। देखा, 10, 20, 30, 40। बतावा, केतना दिन के नोट यहीं हम धरे, कम से कम 6-7 महीना से इतना पैसा बटोरे यही हम। हमरे बेटवन के विदाई हुआ, चली जाए सब। ला समकियावा का लखत ह। हमका लागत सूजिये मैदवा भरे के पैसो वह बढ़बो न करे। नाहीं कहा पायल बनवा दी का टीम से? जौन जरूरी है उहे तू कह दा, पायल हमका ना चाही तोहरे कमाई, ठीक है? ले लइके जा, लइके आवा, अब सूजिया मैदवा निकरी है, जौन निकरी है। भैया, पापा नहीं आवत हैं। आवा, बैठी जाए, वहीं है। पता ना का होइ गया, अबे तक तो सही चली। कहो हे भैया। का बा हो? भैया, तनी गड़िया साइड के लिए निकल जाइए यार। रुक जा यार, का होइ गयो है मा? भैया, साइड के लिए, देर होता है यार। अरे यार, खोपड़ी ना खराब करा, इतना रास्ता है, जा ना पावता है कि? अरे यार भैया, देखा रास्ता खराब है यार, पता चला गिर गया खाले तो। अब मूड ना खराब करे, हम बता देते हैं, तो गाड़ी मूड खराब कर देबा, स्टार्ट ना होती है, ऊपर से तू पता ना कहाँ से आ गया है। यार भैया, साइड के लिए, हम निकल जाए ना यार। अरे यार, जाते ना, का तोका पकड़े ही हम? जा। ये चीजें पहले न बगल से लगा लेकर निकल जाया करी। जाता कि करबे मूड खराब अब। बीच रास्ता पे गाड़ी खड़ी के लिए अगर तउआ तो है यार। हाँ, जा यार, अब फालतू ना बोला। सब पता ना कौने कौने मूड के मनई रहत है यार। सब गरीबी के परेशान करे लागत है। भैया, पापा नहीं आवत हैं। कहो, हियाँ का करता दोनों जने? पापा, तुमन का लखत रही। अरे, तो हमका लखत है, हम तो सामान लावत गए रहे है। ले, अपने अम्मा के दे दे, चला बनावा गोझिया फटाक से, हम आवत है, ठीक है? ठीक। हाँ, चला। अम्मी, पापा सामान लाए देहन, ला गोझिया बनावा। लाए देहन सामान बेटवा? हाँ। चला फिर, चला अब चलता ही हम गोझिया बनाए, तुम्हार भैया रे खाइए, चला। चला। चला आवा। कहो, गुड़िया देखे ना चलता है तू? तू बताया यार, ए उमर में हम बुढ़िया देखे जाब? जवान होइए, ओका देख ले भले। अरे, हम बुढ़िया के बात ना कहती, दंगल देखे चलता है कि ना? फिर उहे बात करा यार, हम कौनो शिकारी है यार, जौन जंगल देखे जाब? तू बहिरे दिमाग खराब करत रहा तू हमेशा। अरे सारे गुड़िया कहती, कुश्ती देखे न चलबे? हाँ, चलबे। तो चला थोड़ा, चला, हम तो जात ही। चला। भैया, अरे नमस्ते। आज दिन भैया मंगलवार, नाग पंचमी की ढेर सारी शुभकामनाएं भैया आप सबका। तो आज भैया दंगल होए, ओकरे बाद अखाड़ा कुश्ती आज खूब लड़ा जाए दबाई के। हमहू सब जाए के एक दू जगह खेल खेलावे। और इनका सब फरमाइश का बा भैया, तो सब कुछ है, कुछ का बतावा, बोलबे? बोला। गाड़ी। बोलबे कुछ? तुम्हारा का बा फरमाइश? हमार गाड़ी है। गाड़ी है। हाँ, हम लोग गाड़ी है। तो गाना काठी सुनाओ पहले बढ़िया से भैया रे का। सुनावा? सुनाबे? भैया, पहले रहा सबको बचपन में ऐसे जान ला, सबको गाँव के लौंडा इकट्ठा होइ जाए, एक बोझा लइ जाए, वो अपने घरे से खियावे, वो अपने घरे से खियावे, खूब अच्छा लागत रहा है। और वही तो गोझा वाला सिस्टम मान ला चलत तो है, लेकिन अब उ ना रहि गया है पहले खान। अब पहले ले गोझियो खा। और तौना कहाँ बा, ना मिलता है? का हम तौना रखे है का? रोटी बनवे जात रहे, मिलत ना रहन हमके, कई जान पता होए तो का। अरे दिन के मुंडहिये बनाए ले ना। अच्छा, ज्यादा मुँह ना फाड़त जा, ठीक है ना? भैया, आप सबका जगह गोझा खाए को जरूर आवत जइहें, लेकिन थोड़ा तो रास्ता भी हमरे यहाँ खराब हो चुका है भाई, आवे लाए ना, नया चार जब तक रास्ता सही होए, तब तक गोझे खत्म होइए, हम जानते हैं। हाँ, हाँ। चाहे जे भी आए भैया, गाड़ी चाहे रोड खड़ी कर दे, नहीं आगे मतलब कतौ भी खड़ी के आ सकत है। बाकी आप सबका वीडियो में कैसा लगा रहे भैया, कमेंट करके जरूर बताओ जाए। अच्छा, मतलब अच्छा अच्छा प्यारा प्यारा। अब फिर आप सबका अगले वीडियो में, तब तक के मिलिए, विदा लेते भैया। तब तक खुश रहा, मस्त रहा जा भैया। बाय बाय भैया, जय हिंद, जय भारत।